बाबा, बहुत दिन से हमरे मन में एक प्रश्न है, लेकिन संकोच करी थे कि पूछी कि ना पूछी। तुहका कौने बात के संकोच आहे? अरे, तू तो घरे के मनई अहा, पूछा, निसंकोच पूछा। पूछी? हाँ, हाँ, पूछा भाई। कैसे कटी? ई प्रश्न हमसे बहुत जने पूछे। हम सबका यहरी वहरी आचा पाचा बता के किनारे कइ देहेन, लेकिन तुहका सच्चाई जरूर बताउब। अरे बाबा। भक्त प्रहलाद, ध्रुव, इनका सबका तो जनते होब्या। अरे बाबा, इनका के ना जानत? वैसन हमहू समझा। बचपने से हमहू भगवान के खूब पूजा पाठ करत रहेन। अब उनकी जतना तो ना रहेन, लेकिन उनसे उन्नीसो ना रहेन। 19.5 पकड़ ल्या। अच्छा। एक दिन भगवान हमका सपने में दर्शन देहे, बोले, "बेटवा, मांग ले जौन मांगे क होए, हम तोरी भक्ति से खूब प्रसन्न ही।" हम कहे, "प्रभु, ये जौन दिव्य दर्शन हमका देहे हैं, ये हमका हमेशा मिलत रहे, सोवत जागत उठत बैठत हमेशा।" भगवान कहे, "ठीक है, लेकिन तुहका आपन कोनो प्रिय चीज हमका भेंट करे के पड़े।" हम कहे, "प्रभु, पूरा जीवन आपका है, जौन कहे तौन दे दी।" भगवान कहे, "बेटवा, ये आपन नकिया हमका काट के दे द्या बस।" जैसे उठेन सबेरे, तुरंते चक्कू उठाएन और खच्च से काट के भगवान के चरण में अर्पण कर देन। हाँ? अच्छा। हाँ, तब से भगवान हमका हमेशा दर्शन देत रहत हैं। हाँ? सही मा? हाँ, चौबीसों घंटा भगवान हमरी आँखी के आगे रहत हैं। हाँ? अबहिनो देखात हैं? हाँ, हाँ, यह देखा, भोलेनाथ, जटा से गंगा मैया बहत यहाँ है, चंद्रमा माथे पे चमकत है, गले में वासुकी नाग, प्रणाम प्रभु। एक हाथे में डमरू डम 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 डम, एक हाथे में त्रिशूल चमकत है। नंदी बाबा, प्रणाम नंदी बाबा। आहा, धन्य हो प्रभु, कृतार्थ कर दिया महाराज। आहा, जय भोलेनाथ। हे बाबा, हे बाबा, हमहू के तो दर्शनवा दे दे। थोड़ा सिफारिश के दे, कहाँ है भगवान? बच्चा, एकरे खातिर बहुत तपस्या करे के पड़त है। चलो, शॉर्टकट निकाला, बतियाए ले, कौनो व्यवस्था बनावा, हमहू के देखाए लागे भगवान।